कब क चली है, अबे बतावा, पहुँचे नाही अपने भैया के घरे। हाँ, राखी बान्हे कब के आवत है, आइ त गए, पहुँच गए, कोनो देखात उखात नाही है, पता नाही केरमा भौजइये हैं। अरे, अरे है, दीदी आइ गइन। दीदी, गोड़ धरत ही। बड़ी रह, मजे में रह। ओ दीदी, चला बैठा, बैठा। नहीं, चल हट। ते कैसे सोच ले है कि हम तोरे आवत है, बैठब, बैठब? चला दीदी। बताओ, यहाँ तोरे घरे में कैसे हम बैठब? चला दीदी, पी ले पानी है। नहीं, हम तोरे ओर ना जाबै। अब अपने भैया के राखी बांधे तब जा। नहीं, हम कैसे ते सोचे, हम जात है बड़का भैया कोरी पहले राखी वाखी बांधब। बड़का भैया कोरी उहे राखी बांधब, हम पाछे से आवे तोरे ओरी। बताओ, हमें बैठाए देबे, हमें कीड़ा मकोड़ा काट लेही, ते कैसे भले यहाँ रहत है, बतावा, यहाँ गन्हौरा में। साफ सफाई करे। तो साफ सफाई, हम जाते बड़का भैया कोरी, चलो आओ बाद में, जानू, चला आओ बाद में तोहरे ओरी। जा तब ना पीबू तब का कही, जा तब पिए अपने बड़का भैया ओरी। चल हम अपन काम कर ले। हे, आइ गे बड़का भैया कोरी, चली देखी तो बड़का भैया मौके पे हयन कि नाही है। आ है मेरे भाई रे, वाह दीदी आवत हैं। कबहूँ जवन बा है फोन ना करे, कबहूँ अइहीं ने, हाले खबर बिदा कबहूँ ना आई, अच्छा बीच में कबहूँ चली। जब राखी बंधन आइ जाए, तब लइके लुगरी झोला चल देही उठाई के नी। 10 रुपया के राखी बन्ही, अब हाँ 10,000 का जवन बा डिमांड करही, हमके हे ई चाहे, ऊ चाहे, 10,000 रुपया जाए चाहे, साड़ी VIP चाहे, बतावा चला इनके द हर साल ऐसन देब नगद के। जवन बा है। केहू देखात नाहीं भौजी। हाँ, आई गयो का दीदी? गोड़ धरत हई। चला जुड़ी रखो। चला बैठ। चला बे, आई है त बैठब त हइये, बैठब त हइये है। अब आई है राखी बान्हे त बैठब त हइये। ठीक बा, बैठे जवन बा है। तब का करे जवन बा तू राखी बान्हे आई गऊ? अरे भैया भतीजा रहन राखी बान्हे न आई। तो रहाई देहो तू, ऐसो मत आई हो तू, कौनो जरूरी रहा का राखी बान्हे बिदा हर साल राखी बान्हे आवत हूँ? अरे। एक आध साल जिन बान्ह तू। अरे ते का साल नाई हम आई है अपन बान्हे, जब हमरे अच्छा लगा, हमें शौक लगत रहा, चली बान्हि आई। और तू कहा था तू ना जाबू का अपने भैया बान्हे? जब विचार कहे जाब, न मर्जी कहे न जाब, का तोहरे के दे हम लालची नाई है, चल दई लुगरी लइके हर साल राखी बान्हे लूटे फूटे। बतावा बहिनी, कैसन हमार भौजी बड़की कहत त इतना धनिकवा है, ऐसन तोरे घर दुआर महल बिटिया बेटवा, त हमके भौजी कैसन कहत है, ये बताओ। हाँ, त भगवान हमके जवन बा आजाद करे हैं, न जब भाई भतीजा के राखी बान्हे, तब हमरे घरे बहुत आजादी बा है। ढेर के बतियावा जिन, हमार भैया कहन बोलावा, हम राखी बान्ही। पहले राखी बान्हब तो अपन खा पियब। चला ठीक बा, जाई पनिया ले आई पी ले। अब पानी दाना ले कहीं हम पियब त हइये, बतावा नैहरे आई है, जवन पाउब तवन पियब खाब हइये, बढ़िया बढ़िया जवन देही। देखा गई हन कवन मिठाई लेके आवत ही। हला दीदी पानी पी ले। कैसन सुखई पानी? हला थीमा पी ला जवन बा सुखई पानी। जाना तू जवन बा चीनी के महंगाई आई गयो अब ना, मीठा उठा हमरे घरे बा नाही। रहाई दे, इहो जानू भौजी, धई दे। धई दो के पहले भैया रंग राखी बान्ही, पहले कहाँ हयन, देखाने नाई भैया रे, ओके धरा हम पानी नहीं ना पानी ना पीबू? ना, जब से राखी वाखी ना बान्हब तब पिए बाद में। चला ठीक बा, मत पिए, इहे त हम चाहत रहे, मत पिए, कोनो जरूरी ना पिए। बतावा ला, हम सोचत रहे कौनो बढ़िया मीठा लइ अइहीं, हमें पियइहीं खियइहीं, सुखई पानी लइके आई हैं, पी ले, पी ले। इसे बढ़िया हम न पियब, वही सही है। कब के अपने भैया के जोहत है, बतावा, और देखात है ना, कब बोलाए परी है। का भैया आई है? हाँ। यार बैठे। चलो सही, वहीं बैठा रही। कब जोहत है भैया, पानी नाहीं पिया यार, और रहवा। दीदी पालागी। अरे भैया, भुलाइ गया रहा का? अबहीं सुध आई है कि दीदी पालागी। हाँ दीदी, चलो बांध। ला भैया बनवावा, लगवावा पर चंदन। अरे दीदी, कुल झारत ही। सही बा है, रच के एंगुर हाउ गिरा जाए भैया। दहर हाथ हर कर दन से। ला, बान्हल दी से। कैसन हो? हमका चली बांध दे जाना। रखिया बधाला भैया, सावन आई। जिया तू लाख बरिस हो, राखी क धागा बान्हू तोहरी कलैया, जिया तू लाख बरिस हो। भैया। हाँ दीदी। हला मीठा खाइ ल भैया, अनारसा लइए रही एक डब्बा भैया। हला। अच्छा। ला, ला अपने हमरे हथवा से खावे है का भैया? चल खाती। खाइ ले, खाइ ले। रुके, खाए थई। चला हे डब्बा ना, एके लइ जा, धइ धइ का 10 दिना चले भैया खाए। ठीक बा। तब अनारसा लेत आवा झूर झार। अच्छा। खाइ ले। कुछ देहे पा नाही हमके। रुका दीदी, देत हई। भैया मार। हला। आ देखा, इतना आल पैसा, 5000 पूरा ही बा। अरे भैया, ई तो खूब पैसा मिला। कैसन छीन लेहू? बताइए भाई, हाँ, एक एक पैसा हम मांगे, कहबा पैसा नाई बा, पैसा नाई बा, और बहिनी बिदा पैसा होइ गवा बा है। तो राखी बांधता हमार बहिन। हाँ, राखी बांधा आई है जवन बा है, तो आई है, हर साल के नियम बा जवन बा, यही जवन बा डिमांड करी, 10 अरे, साल भर में एक दिन आज दीदी। साल भर में आवत है, एक दिन 10 रुपया के राखी लेके आई, आई 10,000 ले लेही। आज रहा जवन आदत भैया, हवे। झगड़ा कजिया जिन करत भैया, हम जात है। एक आदमी सहा हो जावे। हाँ। ई बात होई कहे रे, पहले चला जा अंदर, जौन भाई राखी बनवाओ। तू हमार मिठवा खाए ले। 20 रुपया दे, कोई दे दे। अरे दे दे वो। दे, दे। हला, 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 20 रुपया नहीं, तू अपन ले लाइल भैया, तू अपन पान गुटखा खाया, हम एक कम ले देखत है। चल दीदी, तोके बाद में दे दे भाई। राज भैया, तू अपन धरे रह, हमार जब इतना मान अपमान होता है, पैसा छोड़ाई गयो, बतावा, हम जात है छोटकवा कोरी अपने, जात ही अपने गरीबका भैया, बड़कवा भैया के देख लिया, जितना पुकारत रहा, जैसन रहे। हम जात है घरे, जात है घरे चुमार के, अब हम जाब चुमार के अपने घरे, हमार जहाँ अपमान होए, वहाँ सरवा अपमान के जगह जाबा जिन करे। का जरूरी बा है, हम जात है रे राम रे। बतावा, पैसा हमार भैया देत रहन, बतावा, छोड़ ले। हम जात है चुमार के अपने घरे दुआरे, अब ना राखी बान्हे आउब। अरे, के रोवत रोवत जाता है? कैसन दीदी कौजिया सुनाता रोवत हईन। चली देखी त, कैसन दीदी रोवत हईन। अरे दीदी! का? का बा, कैसन रोवत हऊ? जात है घरे अपने, और कैसन रोवत है? चला दीदी, हमरे यहाँ बैठे हैं। रहे दे, हम जात है अपने घरे। काहे तू रोवत हो? बता, इतना दिन के बाद आई हो तू, कैसन रोवत हो? अपने नैहरे मनई आवत हन, खुशी रहत हन, तू रोवत हो। जाए दे, हमें रोक के का करबू? नाहीं दीदी, आ बैठे, काहे ना, नाहीं, हम ना काहे ना रहबै। रोकबै? हमार भैया गरीब गुरबा हन, का पाई, का हमें देही, तू हमार ननद हऊ, एकलौती ननद हऊ, तोहे रोकब ना। चला बैठा। अरे बड़का भैया कोरी राखी बान्है। हाँ दीदी, बैठा, पहले गाँव बड़का भैया के राखी बान्हा, भौजी पैसा वैसा कुछ छोड़ लेहेस, लाई लेहेस। बतावा ला, इतना अमीर होई के का करत हइन, जब तोहे ऐसन करत हइन तोहरे साथे? छोटका भैया कामई नाही करते हैं, तेसे बढ़िया हम का जाई चुमार के अपने घरे। चल दीदी, हमरो री रहा ना। छोटका भैया के पैसा वैसा नाइन, कौनो चीज नाइन, तब लजाए लगबो कि का देई दीदी, का ना देई, बतावा। दीदी, हमरो री रहा, हमरे जौन जुहाए हम तोहे देबै, जो हमरे जुहाए जौन वो खा। ठीक बा, बैठी। पानी नाई पिए, छोटका भैया बोला राखी बांध दे पहले। पानी लेके आई, पहले पी ले तब बान्हा, पियास लगी होई ना। ठीक बा है, पहले बांध दे होई तब पी खाई, नहीं त अपन। चला अच्छा, बोलाई दी का तब? तो छोटका भैया बोला, भैया बोलावा। हाँ दीदी, बोलावत ही, आवा हो, आवा दीदी भैया, जोहत हईन, आवा बनवा लो राखी। आवा बैठा। बैठा भैया। काहे यार बैठा? मत करा, यार मत करा। गोड़वा परा कइला, इधर में कहीं बैठ जा। ऐसे। बनवा लो। हम कहा जब अमीर भैया ऐसन अपमान कइ देहेन, त गरीबे भैया के का जाई सताई हम। नाहीं जा दीदी, बांध देता भाई हन बनहू ना। का गरीबे भैया का सताई हमके, भैया हमार कामो नाहीं करते, ने का पैसा जात। हम कही दीदी कैसन रोवत हैं, बतावल। भैया हमार कैसे पेट पर्दा अपन चलावत हैं, ऐसे कैसे वो अपन बाल बच्चा बहिन बिटिया के रोआवे चाहे। बतावल। बड़की दीदी ऐसन करत हिन, बतावल ना, उनके पैसा कौड़ी बा है, भगवान देहेन इतना। ला भैया, पहले चंदन लगाई दे। ऐसे रह जा। रखिया भल के बढ़िया कर। नाही बन्हान बढ़िया से। बांध बढ़िया से। रखिया बधाला भैया सावन आई, जिया तू लाख बरिस हो, राखी क धागा बान्हू तोहरे कलैया, चंदन लगाऊ माथे लई के बलैया। ला भैया, अनरसा लइके आ रे भैया, खाइ ले। खा, खा ना तो हम खियाइ दे भैया, खाइ ले। खाइ ले। खाइ ले। चला तू जा तब हम विदाई हमके दे, हम दइ देबे। हे भौजी, ला जा धइ दे। ठीक बा दीदी। ला जा, रुका, पानी तो लिया दी, पी ले, पियास लगी हो। हाँ, ला खाए पिए नाई हो। तो हम का बान्ह लेई त पानी सानी पी। देखा हमार भौजी, कितना बढ़िया से हमार भौजी बतियात है। एकई भौजी देखा कैसन झर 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 पट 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 करत है। ला दीदी। ए भौजी, हे इधर पनिया भर पी ले, हे बिस्कुटवा ना खाबे, जानो? दे बिस्कुटवा। ना, बिस्कुट ना खाबे, रहे दे, हम पनिया भर पिए। खातू का मीठा? ना, मीठा नहीं खाई। पी ले, अच्छा। चला ठीक बा, हाय भौजाई, देखा हम जाब घरे। अरे हम दीदी। बाँध छान ले आई, तोहरे ओरी से रुक गए, उनके ओरी से रोकता आवा, हम आपन जात है जानू, जना तू रोक लू, चली आवा। अरे दीदी, अब तहार नैहर दो चार दिन ना रहबू? नाही, जाए दे, उ लड़का बच्चा जोहत है ना। मेला होता, मेला देख लू, तब जाऊ मंगर के। चकवा के मेला? हाँ। नाही, छोड़ा चकवा के मेला, यहाँ चाटा पानी में का देखब, दाऊ घेरे रही, जावत तो अच्छा, अच्छा, एक बरस दे। तहरे भैया से कहबे, हम भले मोटरसाइकिल में, साइकिल से यहीं देखाई आई हैं। नाही भौजाई, हम रहब ना जानू, चकवा के मेला भर रहब ना, हम जाबे। चला अच्छा, नाई मानतू तो का कही, अब जाबे जानत हऊ, घरे बिटिया पतोह बाहिन। ठीक है, नाई मानतू तो विदाई कइ दी तब हम ना। अब घरे बिटिया पतोह बाहिन, बतावा, उहू हइन, जोहत हइन। अब हाँ, पतोह है दीदी, रुकी जा, पतोह है। ये दू ठिनी के विदा करा है। अच्छा, हाँ, रक्षाबंधन है सब। हाँ, दू ठिनी के विदा करा है, उहै जौन बड़की पतोहिया पुरानी रही, हाँ। उहै के हम चली आवा, तब निकरही। अच्छा, तब घरवा केहू ना होए? घरवा केहू ना है ना, उन्हों सब जानू जानत है, बिटिया पतोह रही, तो उन्हों सभी अपन पारी पारा सब निकल लिहिन ना। हाँ दीदी, चला ठीक बा, ले जा। रक्षाबंधन आई है तो हवे एक नैहरे जाए के मौका। मौका बा है। चला ठीक बा, तब नाई मानतू, तोहरे घर केहू ना बनता है, हम लोग का विदाई कर दी तब। रहा भौजी, तू जानू, तू इतना गरीब गुरबा हो, धोती कपड़ा के चक्कर में कुछ मत पड़ा। दीदी, हम राखी बांध के खुशी से भैया बस उतने बहुत अरे दीदी, अब इतना गरीब ना है कि बहिन बिटिया होए, कुछ दे ही पाई ना। और रुका देत है हम ना। ता भैया कमाए कमाए तोहे बिना जोहवाए रहे हैं, रक्षाबंधन नियरात रहा ना, जानत रहे हमार बहिन अउबे करे राखी बांधे। तो इतना तो है नहीं बाटे कि अपन बाल बच्चा देखे होते, परिवार देखे होते हैं। भैया हमें बिना काहे परेशान अब जाबू हम गाँव देश में नहीं देखी, कहीं कुछ पइबे नहीं करे नैहरवा। रुका हम लियावत ता विदाई करब तब जाऊ अब। बतावा, अब ऐसन भौजाई के है। भौजी हमार देखा इतना गरीब गुरबा, अब ओकरे घरउ नाहिन, पतरा के धरे बुहउ चुअत है, भूसा ओहर सरत, बोकड़ी ओहर हगाए। हला दीदी, ये ता भैया देखत हऊ, 2000 के साड़ी एक ले रहे। अरे भौजी, तू रातो नाई नोता रहू, आपन पहिरतू, आ? नाई दीदी, अब तू इतना दिन बाद आई हो, तो सड़िया गऊ हला। अरे रहा तो पैसा कौड़ी हमें देखे। हला दीदी। तू अपन गिरस्ती देखे, घर दुआर अपन खिया पिया बिटिया बेटवा, हमें पैसा वैसा ना दीदी, सगुन समझ के ले ले, रक्षाबंधन का था हवे सगुन, ले ले। अरे भौजाई, का कही? हला साड़ी, ना रहबू तब जा का कही। हला तो रोकत हई, रुकू नाही। हला झोलवा में डाल दे। ले ले। हला। दे। डाल दी झोलवा में? डाल दे। चल, अरे बतावा ना। 500 रुपया दे, साड़ी एक कितना जाऊ दीदी? कितना बढ़िया पर ट्रेन से। हाँ, यहर से जाबे जानू पैदल है। तो तोहरे भैया से कहीं छोड़ देंगा? छोड़ देतन मोटरसाइकिलिया से। चला, अच्छा, बढ़िया, चला, कहीं दी बोलाई, छोड़ दें ना। तब ठीक बा है। चला। चला, यहाँ पहले पहुँचाई दे। चला। अपन पहुँच जाबू ना, बदरी गरज जाता, अब पानी बरसे लगे। पानी बरसे लगे, तो बहुत दिक्कत होए। चला अब। वही जब सीजन आखिर तैयार भई, बाड़ी रख खूब जोड़ रहा। आवा। चला, उसका गाँव तक छोड़ दी, तब तोहरे भैया के बोलाई, देखी कह रहे हैं।